बेचारे खाए बिना तड़पत है पोरा। बहकाए क्या तम लेब 400-500 के पोरा आज। 1-1 रुपये पोरा हम बेचवाई बा, देखी क्यों गाहकी केकर हवे, बड़ी नी हाइब्रिडवा त नाई हवे। बहुत मस्त बाई पोरा। लागत एका लेक पड़े हमका जरूर। पोरा त लेब हम। चली देखी। के बा हो? पोरवा सरवा काहे बाबू तो नहीं करे। का बा भैया, कैसन कहाँ से आवत है? हम गाहकी है। गाहकी है? हाँ। अरे, इतना छोट के गाहकी बना है, बड़ा है। अरे, हमार भाई पोरा खाए, कैसे बेचबू? एकर दाम बहुत भारी बा, ले पउबा कि नहीं? हमका चाहे लाखन का दाम तब लेब, हमका ही पोरा चाहे मतलब। 5000 के एकर दाम लगी बा। 5000? तब का? अरे, 1500 का ही तो का अरे जाता, आइए 1500 का, आइए पूरा नहीं, एक आटा मिलवाइए ना, आइए पूरा नहीं। हमका तोरे गाँव बगलिया अब कहत रहे ना। हाँ। तू 1000 ले जा, हम सोची तोसी कम ना हवा करे घर खाइन तू 500 अरे, हमरे देखा त कोई पुअरे को गजब वाह भैया, हम 1000 ले थे, तो कर 500 ज्यादा बढ़ाई दे, 1500 ले। नाही, पूरा ले ले, 5000 कुल लगाई दे दे। चला तो का हम 5000 के ले लेत हई, पूरा बहुत 10,000 बा। हाँ, 5000 के दे दे ने। हाँ। कैसन बा तो हाइब्रिड हवे कि देसिया बा? ई हाइब्रिड कैसन पूछत है पुअरवा में? ई पोरवा में देखा हाइब्रिड होत है। तोहे खियावे से मतलब बा, हाइब्रिड पूछे आई है, जना आम को ऊपर खरीदे आई है। ये देखो। पकड़ा देखा पहले अपन पोरा कैसन बा। अरे एका जी लेका हम ना बेचब, खराब बा के रखा है, या देबे, है या देबे। ई पोरवा ई बरसतिया से खराब हो जाबे। पकड़ देखा। नहीं, हम ना पकड़े के रख दे, कोई गंदा लागू रख दो रे। ले रख ले। अरे रखा था, देखा था ये कि बारिश से कुछ खराब हो गया पूरा। गार्जियन तोरे घरे केहू बा नाई ने? केहू बा नाई, तब का थे पैसा लगा के ले चला जा धीरे से। हाँ, दे। ले ले। हाँ, तो जा देखा, जा, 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 जा लिया पैसा। हाँ, हम जात है। जा जल्दी पहले देख ले केहू बाकी तब आवे, हम पैसा ले है। आज तो बहकाए है 20-30 हजार पोरा, पाए है 5000 में, बहुत बड़ा चूतिया है ई गाँव वाले। ए, महा चूतिया है। चल, हम पहले देखी, उधर जब हाथ के पैसा मिले वाला बा, के घरे बा ना, दाम लगाए के तब से बेच ले जल्दी से। बेच दे जल्दी से, ले चला जाए, नहीं तो वहाँ आ जाए, पैसवन बेच न पाओ, पैसवन हमें मिले। कहाँ गा भैया? का भा? लेबा? देख ली पोरवा, अरे, अरे, ई कैसन गिर गया था? कागज छड़ के देखा ना, देखा तो बड़ा बड़ा पुअरा ऊपर रखे, कि तो ओसे कुछ छोट बाटे, ये कर, ले लिहा, वो मिला। ररिया, वो तो का दिखाई था पोरा। का भा? अब दाम लगाई दे, पूरा में कम बेसी जिन करा और जिन नक्शा निकाला, तो हम दाम लगाई दे, तो ले जा। पोरवा कम सही बे, काती कम पैसा कह दे। अरे इतना बे कम तो लगाबे, तो हम 1000 के दे, तो 500 लगाई दिए, ले ले 5000 के। चला, मान ले, दे, जा, जा, का करी तब? अरे ले लिया, पैसा लिया, हमें दे दे, हम ले जाते पैसे, तू अपन पूरा ले चला जा। जल्दी नहीं होत, पहले एक आटा गिना, एक आटा के दाम कितना बा? तब तो हम 10 रुपया लगाओ एक आटा का। अगर आटा गिन के लेबा तो 10 रुपया लगाओ एक आटा का। और वैसे लेबा तो हम तो 5000 में दे देबे। 5000 देबू। का सोचत है? तोरे घरे के मालिक बा? अरे हम ही नहीं, हम देत है ले खुला ला, मालिक हिसाब से लगबा 10,000 लगाई है। मालिक रात में तो और कम तो ये तो सही है, तो हम बढ़िया बतावत है, देख ले चला जा। चला तो जाए, लेकिन मालिक में बान नाई, तो हम ये लखत है, ये तोहन दे दे, हटाई दे, अपन ले निकल लेता पूरा। मालिक रुका जात है ये भाई, अपने उधर ही आवत है, देखी अपने ढलवा में कुछ बा रस्सी फस्सी। ढालन रस्सी लिया हुआ, तबे बांध के ले जाबो, वैसे ले जाबो, कुल तो गिराई ना होगा पुअरवा। ई दूसर केहू देखी, अब पोरा तिनियो ना मिले, चला दूसर तार देखा। कल, अरे, अरे, ई केकर पोरा बड़ा नीक बाई के। कितना मस्त बाई पोरा। बड़ा मस्त बा, खदीरी पहले देखी तू आवा ना। केकर हवा पोरा चोरी होता? अब आइए जरूर। तो है ना, इधर का हो दिना? तो है? हाँ। हमका पोरा लेके रहा। तो बात अब पोरा ले ले, और तो इतना बढ़िया। तो अभी हमने खरीदा, कौनो भरोसा ना बा। काहे के? अरे तोहार इतना बढ़िया ओहू टाइम हम दाम लगाए रहे, फिर आए, अब की बारी ना के बूढ़ा उड़ा के ना। मतलब तू चोरी से बेचत रहू, हमार पैसे में 5000 ना मिले। तोसी लेस मतलब चोरी से का मतलब बा? हमार पैसे ना मिले, अबे 5000 में देहे ना है, हम ना खरीदे तोसी तुरंते। हमका पोरा दे तो पैसे, हमार पैसे दे दे 5000। तब तो हमरे बूढ़ा भाई झगड़ा कर ली ना, कहाँ तो हम पुअरवा दिया, कहाँ तो हम पैसवा दिया, अब आई इतना बड़ी ले चला जा। हम भेज दे रहे पहले जब करे ढलवा में। भेज रहा? हाँ। तब तो हमसे नहीं बता रहे, हम पैसा लगाए हैं तोहरे खाता में। कहत रहे उधर या। चला आई हो, देखा जाए, एका लइका के ले चला जाए, के 100 रुपया हम तोहे देबै। चला, तोहरे ही हवे ना? हाँ, हमरा ही हो, ले जा। और ले तुरंते हट गया ना, ओ दे ना फिर हाँ, तुरंते ही, तुरंते ही। नहीं, फिर ठंड। कैसे लग गया? एक जने आज ही पीछे टोक दे जाते हैं। तो वहीं आए बाद में। इतना हमारे नहीं रहे। बड़ा तो पूरा खरीदत है, जब देखा तब हमार चोरिया वाला। अरे ले जाए दे तू। अरे, इतना पूरा भी देता है, जीव निकला जाता, 100 रुपये दे दे, 50 दे दे। बड़ा जीव निकलत बाटे, ये तू बेचे, चोरी से बेचे चाहत हऊ। कई दिन बेचारा दौड़ दौड़ा के भैंस गोरू नाई खात है ना, तो मैं ले जाए दे। अबे, एंता कहत है हमार हवे, हम ले ले। अरे और बेटवा, वो हरदम झूठ बोलत है, वो झूठे गुतारू है। ले जाए दे, अब उतना वह दिन लौटाई दे रहा, आज पैसा दिए हैं। ले जाए दे। हम पैसे ना पैसा हमें भेज दे रहे, 5000 के खातिर तोका बता रहे हैं कि झूठ नहीं बोला कर, मारा पाए, हमें अरे पैसा जा, तू निकाल लेना, चाहे कुल ले लेंगे। जब निकाल ले लेंगे, तेरे खाता में भेजे रहे। कल करे। चला ठीक बाटे, जा पहले अपन पैसा तू ले लीहे। हमें बतावे चाहे हम पैसा डाल फिर चोरी से बेचो, अब लेबो ना कर, तोरे घरे कबहू आई ने। नहीं, नहीं। हमें पता बा दूसरे खावे। ऐसन कर ना, पहले तू आपन जा पैसा ले लीहे। जा पैसा ले लीहे। हम त लेबे करब। हाँ, आपन पैसा ले लिहे, तब तोहें आज तोहें दे पुअरा हम। अच्छा। अब एकर ना लेबा का? उ तो हम थोड़ी लेब। ये ई नहीं, इहे करत है। ना रहा तो गौवा चौरा बेच देत है। का बताए, कानी कहाँ से आके टपक जाए। जब देखा ना, तब गौवा चौरा बेच दे, जब देखा इहे घराम के जन ओढ़नवा कपड़ा तो अरे उठा के बेच दे। कबहू ना खरीद, रहे दे। 100-50 मिलवैया रहता, वो हाथ से चला जाता। कानी कहाँ से लखत रहती, ना ही पहुँच जाती। देखा, ये है, ई चोरी काम है। हाँ। आज से तू आया जिन, ओका चीन लिए बकायदे से। उतार ना चीन ले, अब आइम ना कबहू। हाँ, जा, अब आ, एक हफ्ता के बाद आ, हम तोहन पूरा दे देब। हाँ, कुल देबू ने? हाँ, कुल देबे, हाँ। कई ट्रक लियाई, लेबे भी दे। कई ट्रक? हाँ, जात है। तो जात है ने दादी। हाँ। बहुत हमरे बहुत गोरू है, कुल खवासा है ने बे। अरे कुल खवासा ले है जा, दो चार ठा पूरा ले है जा। रहा देबे, कुछ लिया ना है। हाँ। सोचे एक आटा लेते चली, देखी भैंसी हमरे पसंद आए कि ना पोरोई वाला। अरे भैंसियो पसंद आवत कहीं। अच्छा ठीक बा, ले ले, कहाँ तो ले ले, थमा, थमा, ले जा, ले जा, आया तो दे तो है पोरा। चल अच्छा। बाकी ओसे जिली है। का? ओसे जिली है। का चल अच्छा, हमसे ना ले, बहुत जाए? हाँ, जा। चलो जात है अब। जा, जा, हम जाई अपन देखी है खेत की। अरे, ये तो अखिल दुहू कि नाई? अभय के कटवा दुहू, अभय के तोहे संतोष होइ गया? हम शरबत दे दे, फ्री में दे देबै। अब उ अटवा के रुपये नाई लागत? कुल लागे, एको पैसा हम न ले, फ्री में दे देबै, बाकी तोहा न बेचे देब, तोहा न बेचे देब। काहे से हम फ्री में लुटाई देब कुल चले। का हम नाई मेहनत करी का खेतवा में? कबो गई रहू तब तक हाथे के मेहंदी छूट जाता, हाथे के ना पालिश छूट जाता, जाता कबो। चला तोरे इतना